आगे। खुश रहा दूरिन से लेकिन। या अल्लाह, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा। राम जन्मभूमि जिंदाबाद। हैं? अरे चच्चो जाता है यार। रोको, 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 रोको। पकड़, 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 पकड़। रुको, रुको, हो, रुको। का बच्चा? अरे कहाँ झंडा उंडा लगाए? लगाए कहाँ चला जाता? अरे बच्चा, राम जन्मभूमि अयोध्या वाली बतिया ना सुने? हाँ, सुने। सुने। भैया सब खुश हैं। हाँ। तो हम भले मुसलमान ही, तो लेकिन देशों में तो अपने नहीं। सही बात है। तो हमका खुशी ना होत या का? हाँ, हाँ। वही खुशी में बच्चा हमहू जय श्री राम जिंदाबाद बोल के हमहू अयोध्या जाता ही। अच्छा। हाँ, जाई कुछ दीपक दिए जलाए ही मंदिर पे। जा फिर जा। हाँ, जाता ही। जा। जा। बढ़िया। और हम करा का? सलाम वालेकुम चच्चा। वालेकुम सलाम बच्चा। और चच्चा, सब खैरियत? सब खैरियत। का हो, कहाँ के झंडा उंडा बड़ा लहराए घूमत हा? अरे चच्चा, पूरा हिंदुस्तान खुश है ये तो अयोध्या से। ये तो अपने धर्म के खिलाफ है। कौनो बात है चच्चा, अच्छा, पूरा हिंदुस्तान खुश है चच्चा। अरे हिंदुस्तान खुश है, क्या हुआ? हमारे पाकिस्तानियों को खुश नहीं होना चाहिए? तुम इसका झंडा अपमान कर रहे हो। नहीं चच्चा। हमारे धर्म का। अरे चच्चा, हिंदुस्तान में रहत ही, हिंदुस्तान में खात ही। अरे उत्तर प्रदेश में राम जन्मभूमि अयोध्या का नाम पूरे संसार में होता है, सब खुशी मनाता है। हमहू कहेन कि हमहू खुशी मनाउब हो चच्चा। ये अपने प्रभाव क्या पड़ेगा अपने कौम पर? कुछ ना पड़े चच्चा, एक बात जाना चच्चा, अगर हम तोरे खाए के रहे ना चच्चा, तो सबके न रहे केहू न दे, चाहे हमार तोहार बिरादरी हो, चाहे दूसरे बिरादरी हो चच्चा, सबकी खुशी में अपनी खुशी चच्चा। चलो फिर देखते हैं। चला, हम चलता ही भाई, दिया वो चलाओ, चलते ही मंदिर पर चलो, चच्चा बैठा रहे चली। पर वहाँ वाले लोग क्या कहेंगे? चच्चा बहुत करिहैं, करिहैं, मरिहैं, गारी मारसा ही लेबे। लेकिन भाई खुशी था कि आपने अयोध्या मंदिरिया का, राम जन्मभूमिया का। चलो फिर देखते हैं। चलो चच्चा बैठाई है। हाँ बैठाओ तनी, चली जाए। चलते ही हो चच्चा। जल्दी। चच्चा, जय श्री राम चच्चा। बच्चा धीरे धीरे बोला, नहीं अपने कौम वाले देख के रिसिया जइहैं तो। ई का वाले है बच्चा? एहमा तेल, अगरबत्ती, धूप बत्ती सब ले चलते ही मंदिरिया जलावे खुशी में चच्चा। अरे बच्चा, जब अपने सब वो सब देखिहैं तो का कहिहैं बच्चा? चच्चा कौनो बात नहीं ना, कि जोन कहे देख लीन जाए। चला आज हमका भाई जन्मभूमिया राम अयोध्या वाली खुशी बहुत ही है। बच्चा खुशी तो हमहू का है। हाँ, लेकिन बैठा चच्चा, जो वो देखा जाए, हाँ? हाँ, चल, चल, चच्चा। और चच्चा? बच्चा? सगरे उठे बच्चा दे हैं? हाँ बच्चा, दू ठी दे है, एक ठी है। कौनो बात नहीं चच्चा, दे। और चच्चा? सब बढ़िया है बच्चा, कमवा बढ़िया करत हा। नहीं। हमरो बना रहा है बच्चा, मगर अपने कौम से हम डेरात ही बच्चा। नहीं चच्चा, डेरा जिन। हाँ। भाई देखा, अल्लाह भगवान सब एक्के हैं चच्चा। चच्चा। हाँ बच्चा। बहुत चढ़ाई आई है, उतर लेते हैं। हाँ बच्चा, उतर जा, उतर चला के चला। पैदल चली जाए। हाँ बच्चा, पकड़ा। चला चच्चा। चला, अब हम चले वाला कम पाई। अरे चच्चा, पकड़ा चच्चा का लगी, चला। ला बच्चा। आओ चच्चा। हाँ बच्चा। अरे आवा भाई, अयोध्या वाली खुशी बहुत क्या चच्चा। हाँ बच्चा, एकदम खड़ी करा। अरे साइड में खड़ी कइ दे बच्चा। अरे ठीक है हो चच्चा, लाना है, हम खड़ी कर देता ही। बहुत सही बच्चा, जियत रहा बच्चा। चच्चा देख ला, गाँव वाँव तो केहू आवे में नहीं, अगर केहू हिंदू आएगा ना, इतना लाठी मारे चच्चा कि हमारे तो हम तू दे दिए बच्चा। आई जाए तो बच्चा, कौनो बात नहीं, देख लीन जाए बच्चा। चल ठीक है, पहले ले चल, आपन हाँ। तैयारी करा बच्चा तू। ठीक है चच्चा, आवा। मंदिर में है बच्चा, हम देखत रही हैं। नहीं चच्चा। जलाए आवा। का डेरात हा चच्चा? अरे बच्चा, कौनो कौम का पता लाग जाए बच्चा, तो छितराई दे। कुछ ना हो, टेंशन ना लिया, ऐसा ही पे जन्मभूमि के मैटर बहुत तेज चलता है। ठीक है बच्चा, चला आरती कइ के आवा बच्चा, फिर हम करी। No, no, no. अच्छा। हाँ बच्चा। दीपक जला दिन है। हाँ बच्चा। और अगरबत्ती सुलगा दिया भगवान का। हाँ बच्चा। यस खुशी अब हिंदुस्तान मना है चच्चा। हाँ बच्चा। हाँ? पर अपने कौम वाले देख जइहैं बच्चा तो बुरा न मनिहैं। तू टेंशन न ले चच्चा। दूसरे के धर्म से अगर हिंदू कौनो देखेगा तो वहू बहुत बोले। कौनो बवाल न हो चच्चा, जो देखा जाए, हम तो मने मन में ये कहबे, भगवान अल्लाह सब एक्के हैं चच्चा। सब, सब, सब। हाँ? पर ये हिंदू, या अल्लाह, हर कौम पे रहमत बरसाना। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। अरे यार। हिंदू कोई देख गया तो बोलेगा नहीं। ये का? भ्रमण कर आया है। कुछ ना हो चच्चा, अरे यार। टेंशन ना लिया। हाँ, चला, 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 चला। राम, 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 राम। अरे भोलेनाथ, चली देखी मंदिरवा में का हाल चाल है। सबेरे से कौनो पूजा पाठ करे आए कि ना आए। अरे राम, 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 राम। अरे राम, बहुत फरकियाबो नहीं करत थोर चश्मा। पंडित, पंडित, अरे हाँ बच्चा, होइगा। का भा? चच्चवा वाला नु दिया जलावे। उ कसिबुआ? हाँ, हाँ। अरे ओका सारे का करे हले दिहा? वो अरे हला रहे ना वैसा, कुहाली गए रहन पहले। चला देखी सार भरभंड तो ना कह दी सब। चला, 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 चला। ए राम, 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 राम। राम, राम, राम। एक काम करे भैया, जानता है, मंदिर में भरभंड सारन कह दे होइहैं। और गलत काम करे होइहैं ना, इशारा कर कुछ ना कहे चच्चा। हाँ। जय श्री राम। साफ सूफ करे रहे। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। का हो काशी वाली? अरे का आई मंदिरवा में कई डारता है? अरे कुछ ना पंडित महाराज, पा लागी। खुश रहा दूरी से लेकिन। अरे ना दिखवस। अरे हमार मंदिरवा भरभंड कई दिया का एकदम से? नाही गुरु, अरे राम जन्मभूमि ताई सब खुश हैं, तो हम कहीं हमहू सब खुश हो जाई। अरे तो हमें तोहरे सबके ऊपर विश्वास ना रहत। ना। तू सब कानी का खाए के आवत है। अरे नाही महाराज, हम सब ऐसा ही 15 दिन से कुछ ना खाए, केवल दिन भर 24 घंटा। कहो चच्चा। भैया बच्चा, जय श्री राम, जय श्री राम, हे जपा भाई चच्चा। कौनो गलत काम तो ना करे? नहीं, नहीं, नहीं महाराज, नहीं, कौनो हाल में गलत काम ना की। आ तू ही बतावा, हम सब मनई ही। का हम जानवर कहत ही का? तो हम सब खुशी ना हो सकी राम जन्मभूमि ताई? नहीं, बिल्कुल खुशी हुआ। भले मुसलमान ही, लेकिन हम सबके आत्मा है, जीव है, अल्लाह भगवान सब एक हैं गुरु। तो कुछ खाए ना, ना छुई ली? छुई लिया यार गुरु। कहत ही, लिया माने। ये बच्चा। हाँ। अरे अपने अरियो बगलिया बताया जाया। बतावा। कि 22 तारीख का है। अरे गुरु सब बतावत ही, लेकिन जानते हैं हमरे गाँव में कुछ हरामी वहाँ हैं। उनका सारे गलतिया दिया करा। अरे हमका सब खुदे लतिया दिए हैं गुरु। ये दो तीन डंडा खींच के मारा, एक आध न हुए तो पकड़ के लावा सारे का। गुरु कहत ही मंदिरिया पाए दिए जला दे, कुछ कहे ना है ना, कोनो गलती तो ना की न? नहीं, नहीं, अच्छा करे यार। भाई, हम सबका सीना चौड़ा हो गया है राम मंदिर सुन के। नहीं, चौड़ा करा, चौड़ा करा, औरो जने चौड़ी आवा। नहीं, सबको चौड़ी आवा। महाराज इतना कह दिया है। अरे, तो हाँ, तो काफी ना है। तो हम आए हो महाराज। अरिया बगलिया वाले इनके करवावा। करवा दे महाराज, उन्हों खोल के एकदम चौड़ा। अरे, चौड़े ना करावे का है। सीना। राम भगवान के जय बोलावे का है, दिया जलावे का है। बोलिए महाराज, एक तो बिल्कुल। अरे, तू तो बोलता है, यहाँ का तो हम देखा था। जय श्री राम। इतना ना बोला है चच्चा। अब जब जानी, जब पंडित हमारे साथे हैं, तो कौन डर गया हमका, तुका आप टेंशन ना लिया। सही बात है। हम तो कहा था हो गुरु, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा। बोलेगा, बोलेगा, जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। चल, तो गुरु, कोनो गलती होए तो क्षमा किया है। ठीक है, चला, लेकिन देखे रहा। ठीक है हो। हाँ। चच्चा। हाँ बच्चा। आवा चली। चला बच्चा, ठीक है। या अल्लाह, रहमत बरसे बाबा, या भगवान खुदा, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ये काली माई देखो सारन कानी। हाँ बच्चा। सही सही शुद्ध रहे का शुद्धे रहे, लेकिन गलती को माफ करो हमरो। लतिया। लतिया। सवेरे साफ सूफ करे रही, अब सारन कहत है, सच्चे दिल से कहत है कि वैसे कहत है। कई दया है हमें लागत। चल सही, फेरी ओरी मान ली हमहू। बच्चा। हाँ चच्चा। हम तो सोचिन पंडितो आई गहा भाई लतियावा जात होई। अरे चच्चा, ये तो समझ में नहीं भया। सब उनकी कृपा है हमें लागत। सब कृपा वो नहीं किया है। हम तो कहा जय श्री राम। हम तो कहते ये अल्लाह भगवान सब एक हो चच्चा। सब एक हैं, मगर माने तो हिंदू कुछ। माना देव नहीं पाथर। एकदम बिल्कुल सही है भैया। चलिए चच्चा। हाँ बिल्कुल। बैठ लेते निकल लीन जाते। हाँ बैठ ले निकल लीन जात। चल भैया, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा जाति कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज आप अपने यूट्यूब चैनल बलमा जाति कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो को कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।